जय लक्ष्मी माता की जय। आज हम आपका लक्ष्मी माता का कहानी सुनावत ही। 16 दिवसीय पूजा में ये कहानी सुनी जात है। आप सब लक्ष्मी माता का कहानी सुने और सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लाग। जय लक्ष्मी माता की जय। एक बहुत बड़ा नगर रहा, वह नगर में एक बूढ़े बाबा रहेन। तो बूढ़े बाबा बुढ़ाई गए रहेन, लेकिन धर्म करम बहुत करत रहेन, बहुत पूजा पाठ करत रहेन। उनके छह बिटिया रही, छह बिटिया रही, बहुत गरीबता रही उनके। तो वे का करें कि रोज पीपल के पेड़ पे जल चढ़ावे जाए, रोज डेली उनके नियम रहा कि वे पीपल के पेड़ पे जल चढ़ावे जाए। चल नहीं पावत रहे, बुढ़ाई गए रहे, लेकिन पीपल के पेड़ पे जल चढ़ावे रोज जात रहे। तो रोज जो जल चढ़ावे जाए तो वही पीपल के पेड़ से आवाज निकरे, "ए पिताजी, ए पिताजी, हमहू तोहरे साथे चलबे।" तो बूढ़े बाबा इधर उधर देखें तो केहू उनका देखाए ना। अब सोचें कि कहाँ से आवाज आवती है, कहाँ से केके आवाज आवती है। जाए घरे, फिर लोटा धरें, फिर वही सोच में पड़ जाए, पता नहीं के ऐसे हमका कहत बा। अब रोज जल चढ़ावे जाए, रोज ऐसे आवाज आवे, रोज जल चढ़ावे जाए, रोज ऐसे आवाज आवे। दिन प्रतिदिन वह दुबरात चला जात रहे, काहे कि उनके चिंता होइ गई रही कि पता नहीं के ई बोलत है। दुबरात चला जाए तो उनके बूढ़ा कहीं कि तू का बात है, कौने चिंता में आजकल तू रहत है, अब तू दुबरात चला जात बाटे, का बात है? बतावे लागे बूढ़ा से, कहत है, हम पीपल के पेड़ पे जो जल चढ़ावे जाइत है तो हुमा से एक ठी लड़की के आवाज आवत है कि ए बाबू, हमहू तोहरे साथे चलब, ए बाबू, हमहू तोहरे साथे चलब। रोज जल चढ़ाइत है, रोज ऐसे आवाज आवत है। तो बूढ़ा कहीं कि कौनो बात नहीं, जो लड़की के आवाज आवत है तो लड़की से कहा कि चला बच्ची तू हमरे घरे, जैसे छह बिटिया हमरे घरे हाँ, वैसे एक जनी और आई जइहैं, चला तुहू। तो बुढ़ऊ कहें कि ठीक है। अब गरीबता तो रहबे भई, ए बरे संकोचात रहें कि गरीबता बा, छह छह बिटिया बाटिन, इनका नहीं अटत तो कैसे और आगे खर्चा चले। तो बूढ़ा कहीं कौनो बात नहीं, तू लइके आओ, जैसे छह बिटिया वैसे उनहू अइहैं। अब फिर दूसरे दिन भाई सबेरे गए, बुढ़ऊ जल चढ़ावे, पीपर के पेड़े पे जल चढ़ावत हैं बूढ़े बाबा। तो फिर वह कहत यहाँ बिटियऊ, अब वह लक्ष्मी जी रही, कहत यहाँ, हे बाबू, हम तोहरे साथे चलब। कहें, चला बच्ची। अब वो पीपर के पेड़े से निकर के बूढ़े बाबा का हाथ पकड़ लिहीं। बूढ़े बाबा का हाथ पकड़ के धीरे धीरे, धीरे धीरे दोनों जने अपने घरे आए। घरे आए तो भाई उनके महतरियो देखी, बहुत खुशी भई, सबसे मिली, सबसे मिल के और कहीं, अच्छा बिटिया तू बैठा, हम चली कुछ बनाए डारी। तो बुढ़ऊ कहें, जाए कुछ आए नाही, जाई हम मांग लाई। गाँव में गए, आटा वाटा मांगे तो देखत हैं तो रोज तो तनी तुनी मिलत रहा, और वही दिन तो उनका बहुत मिला। ले आए के बूढ़ा के दें, कहें, लिया बनावा। अब बूढ़ा अम्मा जो बनावे लागी तो जो आटा चाले लागी तो देखत यहाँ कि पराते भर गए, तनी के आटा रहा, ओसे परात भर गए। तो जौन बिटिया आई रही बूढ़े बाबा के साथे तो कहत यहाँ कि लावा ए अम्मा, लावा हम बनाए डारी। तो बूढ़ा कहत यहाँ, नाही बच्ची, तोहार हाथ जर जाए, तू छोट के बाटू, तू जर जाबू, लावा हम बनाई, तू खा। कहीं, नाही हम बनाए लेबे, लावा हम बनाई। अच्छा वो बिटिया उनके बैठी हैं, जौन सबसे बाद में जौन पीपर के पेड़े से निकर के आई रही, आटा वाटा चाल के पूरी रसोई में घुस के 36 प्रकार के भोजन बनाए डारी। अब भाई लक्ष्मी जी रही, उनका कौन चीज के कमी है? तो बूढ़ा अम्मा जो अब बोलाई उनका कि आवा अम्मा खा, तो भाई सब छवो बहिनी उनके आई, बूढ़ा अम्मा आई, उनके बाबा आए, सब जने खात हैं, खात हैं, बिटिया तो खाली अटवे लेके आए, तू कहाँ से इतना बनाए डारू 36 प्रकार के भोजन? बाबूजी खाए आप अम्मा, और हम बनाए ही, आप लोग खाएं। अब भाई छवो बहिन खाए, उनके बूढ़ा बुढ़ऊ खाए, सब जने खाए, खाए पी के और सारा खाना भाई खत्म हो गया। इतना दिन बाद इतना बढ़िया खाना मिला रहा सबका, सब भोजन खत्म हो गया। भोजन खत्म हो गया तो सोवे जाए लागी वह जौन पीपरे के पेड़े से बिटिया आई रही, कहीं कि अम्मा चौका बर्तन साफ सफाई कई के रसोइया में एक ठी दिया जलाए दिहू, हम जात ही अटारी पे सोवे। तो उनके अम्मा कहीं कि नाही बिटिया, तू अबे आजे आई है, तू डराबू अकेले अटारी पे। कहीं नाही, हमार अकेले सोवे के आदत ही है, हम अटारी पे सोवे, दिया जलाए दिहू रसोइया में। कहीं ठीक है। अब भाई वो दिया हुआ बूढ़ा अम्मा जौन रही, वो साफ सफाई कई के रसोइया में दिया जलाए दी, दिया जलाए के सब जनी सोई गई। सोई गई, रात की बूढ़ा के भाई आए, बूढ़ा के भाई दरवाजा खटखटावत हैं, कहता, खोला बहिनी, खोला बहिनी। अच्छा भाई दरवाजा खटखटाए, खोली, खोल के जब खड़ी भई सामने, कहीं भैया तू? कहीं कि हाँ बहिनी, हमरे बहुत तेज भूख लाग गया है। तो बूढ़ा बहुत चिंता में पड़ी, कहीं अब तो सारा खाना खत्म हो गया, तो कुछ बचबो नहीं भवा। इतना दिन बाद आज खाना सबका बढ़िया मिला रहा, सब खत्म हो गया, कुछ नहीं न बचा। अब चिंता करती हैं, काव देई, काव देई, कुछ हइयो नहीं ना। तो बिटियो आई, कहती हैं कि काहे अम्मा, काहे परेशान होती है? तो कहीं कि बच्ची, तोहरे मामा आवा है और खाना कुछ नहीं ना, भुखान है, काव देई? कहीं तू चिंता न करा, हम बनाए के लेके आवत है। तो कहीं जो कुछ है नहीं तो का तू बनौबू? कहीं ओका हमरे ऊपर छोड़ दिया, हम सब बनाए के लेके आवत है। भाई अब फिर वैसे भोजन बनाई, खूब बढ़िया बढ़िया भोजन बनाए के अपने मामा का खवाई खवाई। भाई उनके मामा बहुत खुशी भए, बहुत खुशी भए, खाए पी के सब जने अपन सोए होए। नहु जाए के अपन फिर से अटारी पे सोई गई। जब सोई गई जो 4 बजा सबेरे, 4 बजे उठी गई, उठी गई तो कहत हैं कि अब हमका जाए के चाही, जाए के चाही। अब वो रोज बाबा जौन जल चढ़ावत रहे, उनका दलिद्रता दूर करे आए रही, लक्ष्मी माता रही। वह अब चारू कइती देखत हैं, कहत हैं, अबे तो घर खालिए बा सब। जहाँ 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 नजर फिराई, तहाँ तहाँ धन दौलत होइ गया। मोहर असरफी चमके लाग, पूरा घर भरि गया राशन पानी से। राशन पानी से घर भरि गया, खूब खुशी भई, कहीं चला है, इनके दलिद्रता दूर होइ गए, अब हम चली जाई। अब जैसे निकर के जाए लागी, वैसे गाँव में एक ठी बुढ़ऊ घूमे लागे सबेरे उठ के। घूमत हा तो कहत हा कि हे बच्ची, तू इतना सबेरे कहाँ जाती है उठ के घरे से? केहू के बताया है कि नहीं, कहाँ जाती है? कहीं कि हम दलिद्रता दूर करे आए रहन इनके, और तुहू का दलिद्रता दूर करवावे के हो तो बतावा। कहे, हाँ बच्ची, हाँ बच्ची, हमरो बहुत गरीबता है, हमरो दलिद्रता दूर कइ दे तू। अब वे का कहीं कि उनके दरवाजा के सामने गई, दरवाजा के सामने जाए के उनके चारों तरफ उनका देखी, उनके घर में चारों तरफ उनके अनाज पानी, मोहर असरफी, सोना चांदी उन्हों को भरी गया। भरी गया तो चली गई अपन, चली गई। बुढ़ऊ बहुत खुशी भए। तो सबेर भा तो बूढ़ा बुढ़ऊ छवो बिटिया के लेके अपन बाहर निकर के उनका हेरत हैं, जौन हमार बच्ची आई रही पीपल के पेड़ से, वो कहाँ चली गई, कहाँ चली गई, कुल मार हेरत हैं, कतो पौते नहीं ना। जौन बुढ़ऊ सबेरे उठा रहे, उनका देखे रहे जात, तो वो कहत हैं कि तोहार बिटिया तो चली गई। कहीं कि कहाँ गई, कहाँ गई? कहीं कि जहाँ से आई रही वहीं गई। और देखा तोहरो दलिद्रता दूर कई के गई, जा देखा अपने घर में, और हमरो दलिद्रता दूर कई दिही। तो कहीं हम लक्ष्मी माता ही, हम सब जे हमार पूजा करत है नित्य से, नियम से, हमका साफ सफाई से, घर में साफ सफाई रखत है, हमार पूजा करत है, ओकरे ऊपर हम प्रसन्न होइ जाइत है, ओकर दलिद्रता दूर कई देइत है। देखा हमरो दलिद्रता दूर कई दी, हम सबेरे उठा रहे, वहीं देखे। तो भाई बहुत खुशी भए सब जने। घर में जाए के देखत हाँ तो मार अनाज पानी, धन दौलत, रुपया पैसा सब कुछ उनके भरी गए, उनके गरीबता दूर होइ गए। एक दिन के बरे लक्ष्मी माता आए के उनके गरीबता दूर कई दी, उनका दूर कई दी, उनके पड़ोसी को दूर कई दी। हे लक्ष्मी माता, जैसे उनके दू जने के गरीबता दूर किहू, दलिद्रता दूर करियो, ऐसे हे लक्ष्मी माता जे जे आपका कहानी सुने सुनावे, माता रानी सबका दलिद्रता दूर करा। बोला लक्ष्मी माता की जय। माता रानी का आशीर्वाद आप सभी पर सदैव बना रहे। हमारे इस वीडियो को लाइक, कमेंट और शेयर करना न भूलें। और हाँ, हमारे रेखा तिवारी चैनल को सब्सक्राइब करके साथ में घंटी का बटन दबाएं, ताकि हर नया भक्ति गीत और कथा सबसे पहले आप तक पहुंचे। आपके सहयोग और स्नेह के लिए हृदय से धन्यवाद।